ए भैया, राम राम। राम राम। ई सुनहिता गाँव हो? हाँ। ए भैया, अरे सुन ले बरज के। का बतावा? ई बतावा, ई सुनहिता गाँव हो? हाँ, हाँ। अरे खराब होइ जाबा हो, खराब होइ जाबा, राजा भैया। पिया जिनी। का भैया? ई सुनहिता गाँव है? हाँ, हाँ, सुनहिता गाँव तो है। भैया, जिहिन से पूछत है, सब कहत हन कि हौ। मतलब? हम पूछत है कि सुनहिता गाँव हो, जिहिन से पूछत है, सब कहत हन हौ, हौ। ऐसी बात है ना कि गांव देश है, गंवई लोग हैं, जी। अनपढ़ लोग हैं, गंवार लोग हैं, हौ हौ कहते हैं। बात यही है, कोई दिक्कत नहीं है इसमें। अच्छा, तो भैया, आप पढ़ा लिखा है? हाँ।